जल्दी जल्दी से कपड़ा हटा ली, दऊ घेरे है, हटा ली। एक तो छिनारी के कटत खरत करत मरि जात ही हम। एक ठी देवरे के बियाह भरान, देवराने नैहरे मजा मारत बा। का कहत हैं, सोचे कि जेठान बन जाब, खूब राज करब, मौज करब। का कहत हैं, तने वो देती हैं, काटनी का करती हैं, हुआँ बैठ के, और खटत खटत मर जात रहे, रहे 1 कुंटल के, होइ गए 80 किलो के। सारा हमरे बूढ़ा काटनी कहाँ बहरे मजा मारत हैं, खेते कइ दे गए हैं। एक तो ई छिनारी कई निकलते वहाँ फंस गया है, बरसत है पनिया। जात ही अब कहि देब देवरानियों के बोलावा, हमहीं निकेल ना करबे। पूरा दिन करत करत हमहीं मर जात ही, और ऊपर से नाम कहूँ ना आया है। जात ही अब कह देब बूढ़ा का उनका बोलावा। एक तो बूढ़ा हमरे इहू ना आया है, बतावा ले, कुल हेर आए, अबे यहाँ ना, अब उनका हेरई ना जाब हम। सारा काम धाम छोड़ के चली जइहें, उनका भेज दइहें नैहरे, गए हाँ हुआँ नैहरे। फोन लगाई तो आज बताई उनके। हेलो। हेलो। हाँ, का करती है हुआँ, अंडा देती है का? अरे, हम उनकी अम्मी बोलते ही। अच्छा, कहा थी देवरनिया हमारे कहाँ बा? वो घूमत टहरत होई। घूमत टहरत, ओका सहूर और सिखाऊ कि नाहीं कि अभी आटा लपसी न सानत है। नाहीं, सहूर और सीख लेंगे। सहूर और सीख ले होय तो कैसे चली आवे? हियाँ हम अटक के मरब ना। का? 2-3 महीना बाद भेजबे। 2-3 महीना बाद भेजबू? हाँ। तो फिर वहीं रखे रहू उनका, भेजबो जिन करू। अरे, ऐसे काहे बोलती हो? ऐसे काहे बोलती? अपने बेटा को फिर दूसर बियाह कइ देब हम। अरे नहीं, नहीं, ऐसे ना कहा, एक आध महीना और रह गया। अच्छा, एक आध महीना और रह दी। ठीक है, फिर अपने देवरा को हम दूसर बियाह करा देब, रखे रहा उनका तू अपन। नहीं, नहीं, आजे भेजे दही हम। ठीक है, भेजा फिर। हाँ, ठीक। ठीक है। अब सही है, अब इहे तो ठीक रहे। जौन हियाँ हम अटक के मर जात ही अकेले, सारा काम छोड़ दे हैं, सब कुछ हटाई उटाई, यही में बरसा लाग, सब कुछ भीगी गवा। का बताई, और हमरे बूढ़ा के सारा दिन रेंगाई से लाग रहत, कानी कहाँ रेंगत है, बड़ी रेंगे वाली बनी है। सारा काम हम अकेले करी, सब कुछ। अबहीं आए हम जानत ही आज, कहि देब कि तू बहरे बहरे काम करो, गोबर काढ़ा, झाड़ू लगाओ, बर्तन माजा, खाना पीना हम बनाए लेबे। खाना बनाए के दाब तो एकदम फुहरी नहीं है उ, एकदम फुहरे वाला कमवो करत है। ले हम आई गए। आई गए फुहरो? मयान रहू तो आई गए, ले। मयान रहे इनका फुहरी एस के आई गइन। कहा थी कि कोनो काम वाम करे सीखे आ कि बस सारा दिन एमू रेंगते ही रहू? अरे इतना काम सीखे ही ना तो तीर देबे एकदम कहिए। तीर देबू। अब से हम घरे में खाना वाना बनाउब, तू अपन गोबर ओबर काढ़ू, दुआर मुहार सब बहारू। ठीक है? गोबर ओबर हमसे ना होए, ठीक है? कहा तोसी का होए? और कोनो काम करते देबे। और काम कर तो का कहा, आटा सान डाबू? चलो ठीक है, सान लो। अब हम आटा खूब नीक सानी दी, ऐसे सान दे कि हमारा मुंह फूट जाए। ई कौन आटा आटे मुँहे फोड़े वाला? अरे कहा तो अगली बार गीला गीला साथ तो अब अगली बार ऐसे ऐसे लपसी बना देत रहू। अब की का बनाबू? अब की एकदम हलुआ बनाबू? सूखा सूखा वाला साने सीख लीनी। अच्छा, हम सोचे हलुआ बनाबू। ओके, चला ठीक है, देखी थी कितना नीक बनावा तू। हाँ, एकदम ठीक। ले ला, हमार बैगिया वैगिया रख दिया। रख दे बैगिया का, तू घरे ना देखे है का? हम तोका काहे मयाबे? बहुत मुश्किल से तो गुस्सा के मारा फोन करे, नहीं तो लगे फोन ना तोका बोलौबे ना करी हम। अकेले अटक के मरत रहे बूढ़ा, सारा दिन पता ही ना रहत रही। 1 कुंटल का रहे, 80 किलो खाई गए। चला, 1 कुंटल तो 80 किलो करे, भगवान रे। पूरा करत करत दुनिया भर के खाना खाए लाग रहू का? पूरा करत करत देखत हिया कैसे होई गे। हाँ, एकदम दुबराई गो। पहले निमी पेड़ रहू, अब बबुरे पेड़ होई गयो। हाँ, ही बेरे तो कहत ही। चला जा करा, हमहू जाते ही अपन तनी के कुछ करे का है हमका। चला ठीक है। तो कहीं आटा सान डालू, कहीं कि हम बहरे करब, बहरे क्या करे, हम इतना अच्छा आटा सान देब ना। अब की जोन जो इतना नीक सहूर सीखे, अगर अब की देखिए ना, कहिए, "हाँ, सहूर सीखे है।" कि देखा, इतना अच्छा अच्छा, इतना कहीं अगले बार तुम 3 दिन लगती है आटा सान, अब की देखा, अब की जोन आटा सान दी नहीं ना, तो कहिए, ओको तो बेले जरूरत तो ना होए, ऐसे रखते मन अपने आप गोल गोल हो जाए, जब खूब मस्त रोटी बन जाए। देखा, आई तो एकदम खुश हो गई है। करे फुहरी, सड़िया कहाँ रखे हते? सड़िया फ्रिज में रखे आए। काहे बरे? बताई ना, बहुत गरमत रहा ना, सड़िया एकदम होइ गई गरम। हमके रख दी फ्रिज में, ठंडी होइ जाए। गरम होइ गया। आ, ई का करे है? लपसी बनाई दू? बताई ना, हमका तई देखा, ऐसे देख, ऐसे देख, चुरा छी। गोल गोल होइ जाए अपने आप। जैसे लागत है कि टट्टी, छी, फु, ई आटा आटे रे, फुहरी तो एकदम फुहरी निया का। अरे, पहिले देखा तो पहिले ऐसे आ वो फ्रिज के पानी से आटा सानती है। बताई ना, आटवा एकदम लागत है पिसाई के यार, बहुत गरम लागत रहा, तो हमके फ्रिज के पानी से, के जाए नल का पानी भरे, फ्रिज से निकाल ली, पता लगा रे सड़िया रखे तो। बतावा, फ्रिज के पानी से आटा सानता, आ कैसे एकर रोटिया बनबू तू? ऐसे तो ना पर रखू है, ऐसे ढोसक तो ऐसे फैला दू, देखू का रोटी बन जाए। एक बार रोटी बना के देख लेबू न, कहबू, हाँ, आ वो खटिया, अब बतावा, खटिया बैठ के आटा सानत यहाँ, आ गाँव देश के मनई लखत हा, मूड़ खोल के बैठे यहाँ। ऐसे मन का मारी एक पड़ा का ना, एकदम फुहरी नहीं है, कभी फालतू हम बोलाए ले ही। आ तुहिन तो बोलाऊ, हम तो कहे तो अभी और सहूर सीख ली। बहुत सहूर सीखत, इतना दिन ना सीखू, गरम सहूर सीखे। ले चला रोटी बनावा। हम ना बनावब, हमरे बस के नहीं है। आपन जैसे करे है वैसे बनावा। ऐसे जा ताप ले, कैसे से चुआई दे कुलू। अरे चुआउब ना, ऐसे फैला दे, देखा रोटी बन जाए। ठीक है बिट्टी, तू हराओ, तू आपन बनावा खा, हमरे बरे जी बनाओ ना, हम जात है, ठीक है, हमका और काम करे का। ठीक है, तोरे जैसे फुहरी नाही बने का है हमका। जा, जा, जा। खा, जे ना खा, जुआ, हमके का मतलब, हम तो बने खा ही लेबे। इतना नीक सहूर सीखे, इतना अच्छा करे, इतना मदद करे, आटा सान दिन दे, हम तो ना, हम बड़ी बोलती हैं, इसे